एक बात बोली? हाँ। हाँ, तू बहुत निक लागत हा। बहुत निक लागत हूँ। अच्छा? हाँ, आली बगलिए बैठ जाई। नहीं, तोरे महाराज देखा सबेरे से पड़ा है खेते में, कपड़ा धोए के पड़ब, के धोए? जा अपने महाराज बुला ले आवा। हम गा रहे खेते में, महाराज भेजे हैं रखवाली खातिर। अच्छा, अब हमार आदेश है, जा महाराज बुला के लावा। ना जा भाई। महारानी यही, हमार आदेश पालन तोहरे महाराजउ करते, तू काहे ना कर पा? जा जल्दी से। महारानी, तू इतनी खूबसूरत हू, हमें जाए मन नाहीं कहत है। जा कहत ही। जात ही। अरे साहब। अरे मंत्री। हाँ महाराज। ले ले चला, नहीं मार देब। अरे सारे कुबेरे इतना पकाए बाटा, अबे पानियो ना पियाए बाटा। अरे ये भाई, एक्कौ खेत जोते ना, जौन आए मंत्री तोका पानी पियास लगे तो जाती। मंत्री, यही मंत्री, खेत जोते ना आई बाटी तहार। अरे तो का हम ये लखे बाटी, हम बहुत रानी के आदेश का पालन करते ही, हम तो नौकर बनाए दे बाटी, का करी? तू नौकर है, हम नौकर नहीं, समझे? मैं रानी के बता दे, मैं गड़िया छाट दे तार सबका। मने नहीं, बस जितना कहे बाटी, खेत जोते को उतना जोता। हमार से पगार बढ़ावे के पड़े। हाँ, ना, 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 मंत्री जल्दी चला। सारे हम बरधाई क्या ना, ना करता है। बरधाई ना, मंत्री जितना कह दो उतना सुनो, मैं ना जोता खेत। जोत भाई जी, हर भाई सारे। हे मंत्री, हे। ससुर की नाती, इतना गर्मी, इतना घामे से जोतवावत आ अपना, हैं, हैं करता, चल सारे जोत, चल। मंत्री, महारानी का आदेश बा, खेत तू ही सब जोते खोए। तो का कहे बाटी जो हमसे सब जोता, लाठी दे, हर पकड़, हर पकड़, हर पकड़, नहीं लाठी आज, हर पकड़, हर पकड़। महारानी। जोत हर जल्दी से। सारे, ये महारानी तोरे ना, पकड़, चल जोत, चल, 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 पकड़ा, जोत। रहा महारानी, चल के बताओ तो यार सब तरफ। कहो हम महाराज होए कि जवन होए, हमसे खेत जोतवावत है। जोत सारे, जोत। ससुर ने कितना दिमाग सरकार, धीमे, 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 मार सारे। अरे हम महाराज है मंत्री। का करी महाराज साहब, हमसे से काम करे मारी डलवा का है? तैयारी लटके सारे बैठा दे भर ले। अरे हम कहाँ फंस गए, हम कहाँ फंस गए? जोता, हम नहीं गया। मेहरारू नहीं है, निक निक और का। भाई इनसे आज पूरा जोतवा दे। अरे यार महाराज चक्कर को तो पानी वानी। मंत्री, अगर हमका कुछ हो जाए हमारे रानी तो का, हाँ, तो का सब छोड़ी है ना। का हो, का भा? अरे सेनापति, देखा था महारानी हमका कह रहे काम करायो किनसे सबसे, ये सब जवन है केहू रहा ना, हमसे काम करावत है। तोका महारानी बुलावत ही। हमका? हाँ। अब हमरे महारानी तोका सब छोड़ी ही ना। कहीं कहाँ से आ गए सारे तो इतना हल्दी लेके? अब हमरे महारानी तोका सब छोड़ी ना। ए मंत्री, ए मंत्री, बियाह के हम पछतात ही। हम पाए यही नेवासा। महारानी कहिन अपने पिताजी से कि बाबू हमार बियाह वहाँ करावज, जौन मनसेधू हमरे कहे में रहे। अब हमार बियाह होइ गया, हम नाहीं जानत रहे। वो तो हमका, हमसे कपड़ा धोआवत हन, बर्तन मजवावत हन, गोबर कढ़ावत हन। हम तो कहते दूसरे राज्य तू भाग गया था, हम तो हम महारानी से हमसे राख ले। ए! मंत्री, आप मार दे अभी, बता दे। ए महारानी, तोरे राजेश का मंत्रियन खेत जोतवावत हैं। क्या जोतवावा सा? ए, मंत्रियन। चला। चला। चला आज। चला। चला तू बस चला। हाँ, चला। यार, सरवा बहुत फटाफट जोते रहा मंत्री लोग। बता देते ही। ए, चुप रहा, सही जोते का तही। अरे महारानी, महारानी, ये सब हमसे बहुत काम कराएन, हमरे चक्कर आइ गई। झूठ काहे बोलता, हमका काम कराया, पानी ना पियाया। ए महाराज, तू दुई बीघा खेत जोताई रहा, तू का जोते? हमसे बहुत जोतवाई गई महारानी। रो जी महाराज, रो जी। ए, मेहरारू ना, काहे रोता? एक कई बेसा जोता, कुल मजी जोतवा के 100 बीघा खेत सारे रखे बाटत, का करी? तू झूठ बोलता है, हमका सब सेनापति सब बताए सही से। महारानी ये कहा था, तू अपने महारानी के नौकर है, गुलाम है, कपड़ा धोवत है, बर्तन धोवत है, गोबर काढ़त है, ये कहत रहे। रुका रहा, तोर इतना हिम्मत, चल। सेनापति, एका तुझे बंदी बनाओ, लेके चला, महल में लेके चला, फिर इनका से पता लगा। चल। बहुत काम कराया हम। सेनापति, लेके आओ इनका से के। महारानी, हमसे ऐसा बहुत काम करान, बहुत खटान। हे मंत्री, अरे खड़ा रहा, जा मरे कि नहीं अब। नौकर यहाँ गरमा जिन, आराम से रहा, पहले उनका से बताओ तो। महारानी, हम नौकर नहीं, हम तो तहार महाराज हैं। महाराज, महाराज ना या तू, सही सही बताई दे जा। महाराज से हर जोताया आप? नहीं महारानी, अब ना जोताई। रानी, अरे हमसे बहुत जोतवाएन, हमरे चक्कर आइगा, हमार नानी माई याद आइ गइन। एक एक घंटा के अंदर हमार कुल गत कइ देहेन ये सब। ये सब कहेन, तू महारानी के नौकर है, गुलाम है। हमका मार मार हमसे जोतवाएन। बहुत गलत किया तुझे हमरे महाराज मार सेनापति, दोनों मिले के मुक्का मारा। और कैसे मारा? महारानी, आज हमका खाए के मन कहत है सुअर। अच्छा? और वो जंगली, ये सबके भेजा तबे ठीक है। नहीं महारानी, हमें आज मानो रहा था जंगलवा में, मार देंगे यहाँ। चुप! तू दू जने जा, जा जंगले में। लज्जे रुका। हाँ। जंगली सुअर आओ, अगर पालतू लेके आवत जाए, मारत मारत भोंगा निकाल ले। जंगल में जाया, आ जवन है करिया करिया जवन रहे, खूब मोट हट्टे कट्टे उहे लेके आया। कम से कम 20 किलो से कम रहे, बहुत मारा। हाँ, हमरे महारानी के जवन आदेश बा, उहे करा उतना, बताए थे। रुपये दे दे, तू खात पियत चला जाए, रसगुल्ला वसगुल्ला कुछ। चुप! हमार बाप पैसा देहे नहीं। चला जा, हमरे ले ज्यादा तू सब भाग, चले जा। अब जा। चला यार, आज चले जा, एक काम करे। ए, सेनापति, तू जा। जा, जा। जल्दी जा। हाँ, जा। महारानी। का महाराज? आज तू बहुत सुंदर लागत हो। अरे छोड़ा, हमार हाथ गंधात है, अबे नहाए धोए बटवे नहीं है क्या? अरे वैसे का आज बहुत तोहरे ऊपर प्यार आवत बा। ए भगवती लूटा, एक कप कपड़ा पड़ा बाटे, अबे तक धोई नहीं। अरे महारानी, हमसे चला जा, धोई जावा। अच्छा महाराज। हाँ? हम जाए तो कभी तो कुछ ले आई, तुरंत के आराम कर ले। महारानी आज हमरे ऊपर किस दया दिखावत है। आओ महाराज, उलरा। उलरा। उलरी? हाँ। ए, भगवती लूट, ना करे, भगवती लूट। अरे, अरे, महारानी, ये का करती हो? तू ही ला कहा। अरे, तो हमसे कहो लेट, हम खाना लेके आवत है। ए, महारानी कहते तो लेटे नहीं आज। भगवती लूटू। महारानी, तू हमका हमेशा मारबे करा तू। अरे कम मारे भाई, मारा वही लठिया ला मर जाबा तू। चला, गोड़ मीजा। अब हम मीजा का लठिया उठाई? मीजा दे। अरे हम का बताई? का हमार पाला पड़ा बा? कैसन महारानी से पाला पड़ा बा? ज्यादा बोलते है तू, तोरा जबान ज्यादा चल बा। एकदम नौकर बनाए के रख दे। नौकर ही ले आए है तू। ना देंगे, का ले बे? पहले गोड़ मीज। अरे। का पाला? अरे महाराज, ई का करता है? का मंत्री तो के, के ना जाई? अरे हम तो हथियारो भूल गए रे, तू का करत बाटा हियाँ? अबे तू तो गया नहीं। मीजा, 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 हमका हथियारो। हम आओ जाते हैं जंगल में। का करे? नहीं तू जिन जा। का करी फिर? अरे एक लादी कपड़ा सब धोआ ना, मैं मार फट तो का। जात है फिर। जा। और कुछ बनाऊ ले, हमका भी बहुत भूख लाग बाटे। मंत्री उंत्री के सेनापति सब चले गए हैं। अरे हम का बताई, कैसन मेहरारू से पाला पड़ा। ई दिन देखे से पहले हम मर काहे ना आई गए। अरे तोका किड़वा खाए महारानी, तोका जीते ही जौन है कि ऐसन शरबत घोट के पियाओ ना, तो वहीं छटपटाए। का कहा था? अरे कुछ नहीं, हम कहा था, हम ही कहा था, हम ही कहा था कि हम ही कहा था कि हमरे महारानी को वो लंबी उम्र होए, ऐसन महारानी सबके मिले हैं। अच्छा, ठीक है, जा। हाँ, महारानी। जा। अरे सार महाराजवा कहाँ भेज दे अब? आज सुबह चुकवा सब सार। हमारा भोसड़ी पता न करने कहाँ भेज दे। अरे सही है, समझ चला, देख ले, सुअर उअर एक खराब मिल जाए। बातें छोड़ा, आज मैं आने सारे ही रहते हैं। सार, मेहरारू जाए बंद, सार ज्यादा ही कूदत कुकुर। हाँ। अबे गरे हथियार वाला ने सार गोड़ मीज रहा है अपने मेहर के। सही ना? इन्हें सुअर लग चला जी, नहीं, महारानी ना, भलो गणी क्या दी है। अरे यार, ये जिन बोल आज मैं कतौ से मरबो करे। अरे हाँ यार। अरे सही चले, यहाँ आदिवासी रहत हैं। यहीं बहुत घना जंगल बा। अरे सिपहिया का गो अपन? हाँ, हू, का भागे। चल आगे अपन। हाँ, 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 ई का आगे रहा सारे। चल आगे, आगे हेर चल। ये बिसी काटे मर गए। हाँ सर, मर गए। अरे। चला। ए राजा महाराजा। हाँ, का भा, का भा, सेनापति? ऊ मंत्री लोग के अज्ञानो लोग घेर लेहे। कौन है अज्ञानो? ए नाम से पूरा ही जंगल कांपत, ये अज्ञानो कहाँ से आई? महारानी, महारानी, ये जंगल में अज्ञानो रहत हैं। आवा चला देखाई। लावा, चला आज मार दे बुढ़ी। आवा चला। चला महारानी, चला। चला। आज खत्म कर महारानी, आज मानव का। आज महारानी, आज मार डावा, आज मानव का नहीं, जब तक रही मार डाई सबके। ला, रुका रहा। मार डावा। मारे भी, मारे भी। मार डावा महारानी। महारानी, ये कहाँ मारब? ये कहाँ मारब? सेनापति। ए, सेनापति। मार दे का तलवार भोंक दे। महारानी मर गए सब। मार सारन के। मर गया। चला।